हेलो, हाँ राधा बच्ची, कैसी हो? ठीक या हो? हाँ, हमहू ठीक होई। हाँ, वही खातिर फोन किहन। काल सपना के ब्याहे में गए रहेन ना। हाँ, हम सोचेन लाओ तुहूँ से बताए दी। हाँ, तोहरो जू लाग होए कि दीदी कैस गए रही, का भा रहा। जान्यू, का भा, तोहार जीजा हमसे कहत ही, नीक नीक चलो तैयार होई के, बफा रहा है उनके घरे, बड़ा मनई आई हैं। हाँ, अच्छा, हम तो नीके से जाई थे भैया, हमार का। अपनी दोनों बहिनिया से कुछू नहीं कह पउते, कुछू नहीं। हाँ, दोनों जनी पहिर पहिर गए हैं लांछा। मजा कब आई जानियो, हम सब ही निकरेन भैया। और जो निकरेन, कुकुरवा देखिस, लांछा पहिरे हैं दोनों जनी। हाँ, हाँ। अच्छा, उछिया लिहिस इनका दुई जनी का, खेदिस। पूछो ना, हाँ, गाँव देहात के कुकुर का जाने का बाय लांछा, का बाय पांछा। हाँ, भीतरे घुस गई दोनों जने। हाँ, कुछ नहीं, फिर उनके भैया जौन है खेदिन कुकुरे का। हाँ, फिर लइके आए दोनों जनी का, फिर हम सबई हुआँ गएन। अच्छा, इनके दोनों जनी के सजे के चक्कर में ना हम सबई देर से पहुँची रहेन। हाँ, हुआँ स्टेज पे साधना, उनके दुल्हा सब बैठे रहे। हाँ, बारात आए के रही, बारात आवत हम नहीं देखेन। हाँ, दुल्हवा कैस रहा, अरे पूछो ना, इतना बेकार, हमका तो तनिको नहीं नीक लाग। जानत हो, पहली बात तो आए रहे पहिर के चपकौआ पैंट, हाँ, गोड़े मार चपका। हम तोहरे जीजा से कहेन, हम कहेन, "ई का पहिर के आए हैं?" तो कहेन, "तू जनतियो नहीं, नैरो आए।" चुपाई मारो। हाँ, एक दाईं बियाह हुए थे, वहू में नैरो पहिर के आए हैं। हाँ, शुद्ध शुद्ध कपड़ा नहीं रहा उनके लगे। चलो पैंटो में चलो, हम तबो कुछू ना कही कि चलो नैरो पैरो पहिरो, कुछू पहिरो। हाँ, जानत हो, स्टेज ही पे बैठ रहे और यारी वारी जितने हमरे गाँव के बिटियवन आई रही, सबका निहारे बैठ बैठ। हाँ, हमरे बड़ी रिस लाग, हमका यस मनई बिल्कुल नहीं नीक लगते। ई का भवानी कटऊ, तोहार आज बियाह है और तू जौन है यारी वारी ताकत हो। पूछो ना। साधना तो नीक लागत रही देखे मा, मेकअप करे रही, मुला उनके वो माई कम ना हुए। जौन टुकुर टुकुर यहर देखें, वहर देखें। हाँ, उनहू स्टेजिया बैठ बैठ ताकें सबका। हमसे निगाह मिली तो मुस्कुराए लागी। हाँ, हमहू मुस्कियाए दिहन, का करी। हाँ, मुला सब जौन है, सब सरमिया बेच खाइन। हमरे बियाहे में देखे रहो बच्ची, हम यक्को दाईं निगाह नहीं उठाए रहेन। हाँ, फोटोग्राफरवा कहे, "तनी ऊपर देख लियो, ऊपर देख लियो।" अरे मुला हम सरम बेच डारे रहेन का जौन ऊपर देख ली। हमरे एल्बम में एको फोटो देखो, सब में हम नीचे तरी का मूड़ी करे हन। यके मेर हैं साधना, साधना के दुल्हा, का कही। राम मिलाइन जोड़ी। अब आगे का कही, अब तू जनबे करत हो। खाना खाल? पूछो ना बच्ची, नाव करे का रहा बफर। वो जो हुआँ, सुनो तो, हाँ, जो गयन, सबसे पहले धरी रही चाउमीन। हाँ, साधना के बप्पा हुआँ बम्बई गा रहे ना कमाए, तो यही खाना सीख के आए हैं, चाउमीन धरवाए रहे। तो गाँव भरे के जौन के धारे खाए, हम देखें, केचुआ यस, पूछो ना, जान परे सब केचुआ लीलत हैं। अरे, जू घिनाएगा हमार। हम तो कहेन अब लागत है हम कुछ खाइन ना पउबे। हाँ, मुला अगवा देखेन तो गोलगप्पा धरा रहा। अब तू तो जनबे करत हो हमका गोलगप्पा कितना नीक लागत है। तो बच्ची गोलगप्पा खाए गए, तो हुआँ जितने गाँव देश के सब मेहररुए रही, दोना ले ले खड़ी। हाँ, और टियले, हाँ, जान परे कब्बो गोलगप्पे नहीं पाए हुए। हाँ, सब चढ़ी जाए भैया, हम तो एक किनारे खड़ी रहेन, हमहू दोना लेके। और जो हम देखेन कि बहुत देर ले हमार नंबर नहीं आवत है, तो हम तो गोलगप्पा वाले से कह दिहन, हम कहन, "हे भैया, खवावे क हो खवाओ, नहीं तो अब हमरे रिस लागत है। हाँ, हम इतनी मरी टूट ना होई, हमार मनसेधू हमका लाए लाए खवावत ही गोलगप्पा।" हमहू सुनायन उनका, गाँव वाली जितनी रही, हम कहेन सब मरी टूट होइहैं जे, हाँ, वही खड़ी रहें, हम जाइत है। नाही तो फिर गोलगप्पा वाला कहिस, "हे भौजी, तू रिसियाओ ना, हाँ, पहिले हम तुहिन के खवउबे।" फिर खायन दो चार ठू। फिर आगे गयन बहिनी, आगे, हाँ, अरे पूछो ना, बफर बफर, हाँ, शुद्ध शुद्ध जौन है दोरा पतरी लगाए खवाओ, तो जौन है शुद्ध मनई खाना खाए लियत है। ओ बफर मा तो सब टूट परे, जान परे जौन है कबो कुछ खनवा अखिए से नहीं देखे हैं। कौनो जतन हम तो जौन है दुई पूड़ी लिहन वही। हाँ, जू तो हमार नहीं रहा, मुला तुसे, हाँ, वही बात। अब हम इतनी मरी टूट थोड़ो है, मुला का करी, घर भे तो हमार गा रहा हूँ वही न्योता खाए। अब घरे कुछ बना तो रहा नहीं, और कि तो आई, अब अपनी अकेले खातिर फिर का बनाई? हाँ, तो वही दुई पूड़ी लिहन, फिर आगे बढ़ेन तो हाँ, पापड़ लिहन, पापड़ो रहा। उके बाद लिखे रहे, अरे अच्छा, लिख लिख हर जगह चपकाए रहे जौन खनवा रहा। हाँ, जान परे मनई जौन है खाना देखे ना जान पाए कि ये पूड़ी या है, ये कावा है। तो लिखे रहे मटर पनीर। हम कहेन, "चलो भैया, मटर पनीर खावा जाए।" हाँ, जो गयन तो देखित का है, चारे टुकड़ा जौन है पनीर रही, उमा निछान मटरे मटर भरी रहे। हाँ, मुला हम तो पाए गयन, हमार किस्मतिया नीक रही, वो आखिरी के रहा, वो हमही का मिलिगा। हाँ, फिर हम लिहन एक ठो दही बड़ा, बस, और हम कुछ नहीं लिहन। अरे मनई वही में टूट टूट परे। हाँ, ई तो बहिनी रहा। साधना के भौजी, सुनो तो, साधना के भौजी जौन है, जौन सलमा सितारा वाली साड़ी पहिरे रही लपलपौआ, जान परे उन्हीं के बियाह हुए। यहरी वहरी, यहरी वहरी डोले, हाँ, बहुत दिखावत रही। अरे मुला, हमरी साड़ी का आगे कुछ नहीं रही उनकी साड़ी। हाँ, हमसे कहबो भई, "ये कितने के लाई हो सड़िया?" हम कहेन, "हमार बाबू लाए रहे।" हाँ, मुँह बंद होइगा। अरे वो हरियर वाली नहीं रही, हरियर वाली हमार जो साड़ी है वही। हाँ, हाँ, तुहिन पसंद करे गए रहे हो, बहुत नीक लागत है वो। अब देखो, हमार तो यस है, मुन्नी तू तो जनबे करत हो, हम चाहे पुरान धुरान पहिर ली, चाहे फाट पुरान, हम कैसो पहिर ली, मुला भगवान हमार दिया दशा ऐसे बनाए हैं कि हम नीके लागित है। हाँ, हाँ। हम ई सब नहीं, हमरे बहुत कि सलमा सितारा वो दुनिया पहिरी। तो ई तो रहा उनके बियाहे क हाल। हाँ, हे बच्ची सुनो, जान परत है हमार बूढ़ा गोहरावत ही हैं, तो जाई जरा सुन ली। हाँ, हाँ, नहीं तो इनके बूढ़ो जौन है 24 घंटा इनके यही शंका खाए रहत है कि अपने नैहरे बतियात होए, बतियात होए। हाँ, चलो फिर करबे, ठीक है, जाई सुन ली, काहे बरबरात हैं बूढ़ा। ठीक है बच्ची।